ढेर के अंग्रियाया जिनिन। तू यार पहले मार के इनके गोड़ हाथ तोड़ा बताई। साले नहीं के जब तोहका पता रहन है, हम पकड़ गए ही, गलती ना मान पाया, आ पाए तू, गलती ना मान पाया। अरे यार, ई तो बुढ़ान है, बहुत मार के एकरे सामने आपे क्रेडिट बनाए। का भा? कुछ भवा ना है, तहे मुँह बताई। साले नहीं के रंगदारी देखाऊ पे। सुन बे। रंगदारी। अरे सुन बे यार, ये हमार बाप है। अरे हमार बाप है यार। ओके मारे साले, तुम चला का? इनका जल्दी जल्दी बेटो उचार लिया जानता है। अब भाई वो जोनी लाया कुदार, बढ़िया गोड़ के, एमा बो दे पालकी सोवा। पालकी बाबू हमका ना निकलत, पालकी जिन बोया। अरे तो भिंडी बो दे भाई। भिंडी ना निक लागत। तो सब ना दिखाओ निक लागत तो का? एमा बोया बढ़िया पनीर और मटर। पनीर मटर? क्या सुर करना आती तो का पनीर बोई जे भूमि में? वो नीक लागत और कुछ नीक ना लागत। साले पनीर भरत भैंसी में। बाबू भैंसी से तो भैंसिया लायक बोई दे ना। बे ससुर आती भैंसी के दूध एक बनत है। दूध एक बनत है? हाँ, कहा कि लायक भैंसिया बोई दे, ससुर के नाती। तो जो चला जल्दी। जौन चीज बोए, जौन नीक लागे बस। हाँ, तो नीकिन चीज बो। राते बाबू। हाँ। वो पैसा दे देते। पैसा दे बेटो, पहले कमो करा ले तू, हिरासत का यहाँ पैसो देबे करब हम। उठाइए ना। फोन आवेला। के? उठाइए ना। दम बदम कन का रहा दिन। उठाइए ना। बाबू हो, बाबू। हाँ। उचारा हमरे एक नंबर लाग गया, आवत है, ठीक है? कौनो बहाने से नाम आता है? नाही बाबू, एक नंबर के का होत है? हाँ, तो जल्दी आया, बता देते ही। हाँ जानू, बोला। का? अबहीं ना आ पाउब भाई, हम बाबू के साथे खेते में टुटाई काम करता ही। तू ऐसे ऐसे टाइम फोनवा कर, तू का करी? अरे भियान, भियान स्कूले जाऊ तो का पेपर होता है? अरे पेपरवा के बाद जब छुट्टिया होए तो 12-1 बजे। हाँ, हाँ, यही टाइम भियान छुट्टी होए तो स्कूल में। हाँ भाई, ना आ पाउब, देखा बहुत जरूरी काम है। अब ज्यादा तू जिद कर दिया तो आ ही जाए का, हाँ। लेकिन फिर चले के पड़े हुआँ प्रतापगढ़, बेल्हा माई चले के पड़े। हाँ, वहीं घूमे हो 1-2 घंटा, चाउमीन क्या खाओ। फोन करे जाबू तू की? 1 मिनट, हेलो, रखा फोन के का आप? फोन काट दे। दोस्त का, दोस्त। हम कहते पहले फोन बताई। चला ठीक है, रखा, हम आए ना पाउब भाई, हैं? फोन दे तक ना आते। कहाँ जाता है दर्शन करे? ले, देखते ना, फोन ले, देखा। तो साले मर गाड़ा पास दी साले गाता है। पहले बता, स्कूल कैसे बात कर रहे थे? अरे, स्कूलवा में लौंडवा जात है ना, अपने छोटका भाई का नाम लिखा है, वो जौन चोन्हरवा है। उल्टा सीधा जिन बता, बता देता है तो का हम। वो नहीं है बाबू, और कैसे हम बतला सके, तू बतावा। का ससुर के नाती बतलात, का का बाटू तू, का का बतलात या हमसे बहाना मार क्या तू अबे? का बतलाने? उल्टा सीधा बतलात ना फोन तू। उल्टा सीधा, उल्टा सीधा कुछ हम हम कहबे ना यही ठा बैठ सुनत ही खड़ा होके चुप्पे चुप्पे। यो इतना ध्यान दे ले। तो हुआँ घास काट रहे हैं। अरे हम घासी ना उचारित। अपने जिंदगी में बहुत काम करे है हम। तो का करी? बताओ, तो बताओ, का करी? मारा लेकिन। फोन हमका दे, पहले बताई। तू फोन हमका दे दे, ओकरे बाद हमरे साथ ही, तू ही लगते हैं चला। हम साथवा चलते। अब फोन है तो हम चेक कर ले खुदे। तू रह दे। हाँ, जब आए तो ना, बाजे। फोन है दे पहले। बाजे बाबू। बाजे का दे फोन, छोड़ साले। चल पहले घास उतार। ससुर के नाती। ये बतला चलती हैं फोने में उल्टा सीधा है, मुँह आवा, मुँह आवा। का हो अनुपम भाई, कवन काम अटक गा है जौन तू हमका याद करया? अरे यार, उहे मिले चले गया यार। यार, जब तू बोलउबे, जौन अटे रिस्के रहे, जौने काम में मुहिम बोलउबे। और एक बात यार। का हो? यार, कबो घरे ना बुलाए यार, जब बुलावत है, यही मशीनिन पे बुला लेत है अपने। अब तू कब हमका घरे बुलाए बाटे? बहुत बतावत है, तू तो अपने वही खेते में बुलावत है। चला ठीक है यार, कैसे मिले चले का है? गर्लफ्रेंडवा फोन कइ रही, बहुत जिद करती है। एक जहाँ लिया जाता साला फंसा फुसा दे, पता लाग। का भा? कुछ भवा ना, हम तो कहते रहे दे, आज जोन आटे ना, दिन सही ना है ना, आज के दिन जब मिले जात है, पकड़ा जात है, मारा जात है। नहीं, आज हम जाब, आज हम बाबू के मार खा ली नहीं ना, वो चक्कर में। तो आज हम बिना मिले लौटब। ई सरवा मंद बुद्धि है, एका कैसे समझाई? और ई कौन कपड़वा पहिने है? मिले जाए बिना लबलबा ना। साले नहीं के अगर मिले जाए को ना, बढ़िया पहिने के चाही कपड़ा उपड़ा। अरे तो यार, पैंट बुशर्ट पहिने का, धोती और ब्लाउज पहन ली? अरे नाहीं साले, हमार कहे के मतलब बढ़िया एकदम जींस ऊंस के पैंट पहिने होता, जूता पहिने होता, चश्मा लगाए होता, तो मिले जाते हैं। अरे तो यार, का करी अब, जींस और जूता चश्मा है ये ना, ना। हाँ, तो आज मिलाऊ ना जा। नाहीं, हमका देखे है, हम कैसे रही, हम ऐसे मिलब। एका मतलब मिले चलबे जरूर। अरे यार, बहुत जान ला, बहुत रिक्वेस्ट के बा, बहुत जान ला, हमरो मन कहत है। चला ठीक है सारे, तू हमका लागत बियाह के बाद मेहर मौगे होबे। ओसे बियाह थोड़ी करता है जौन बियाह मेहर मौगा होबे। तबे साले। बियाह नंबर 1 हीरोइन से करब कि बताओ ना? तोका इस पगले के मिलिन जाइए। चला अच्छा चली, देर ना करे, नहीं हमरे घरे काम है 36 ठे। तो गड़िया ना लाया, इतना होता पैदल? गड़िया जैसे निकारे बे, माई बरबराए लागी, गुस्सा के मारे चबिया बहाए दे। कुछ दूर आए यार, घाम बहुत तेज रहन, पछतात रहे, पर हम कहे छोड़ा जाए तो पैदल चलाए। कि तो इस न करी? हाँ। अपने बाबू वाली साइकिल ले ली का? साइकिल वाइकिल से ना जाब, नहीं पता लाग हुआँ पकड़ के जाए, पेला जाए लगबे तो हुआँ साइकिल के देखे। हाँ यार, सही कहा था। आओ चली पैदल का करे हो, सेवारी सेवारी चले। हाँ, चला। और ओका वहीं सेवारी में बुलाओ ली का? अरे चाहे जहाँ बुलावा भैया, चला जल्दी बस। अरे ओका कहत रहे ना कि बेल्हा माई लिया चला, हुआँ स्कूल से लौटी बा, कह दी तू डायरेक्ट वहीं आओ। ए भैया, इतना लंबा प्लान बनाइ ले यार तू साले नहीं के। चला अच्छा। छोड़ दे, कहत है, हमरे पास ऐसा दोस्त लइके आई ना, अब तो हाथवा गोड़वा भुआ कइ दे, जौन बहुत ऐंठत गोइठत है। एक काम कर, बुलाओ का। बुला देता है। कहो, ओ चन्नार, आओ यार। आओ, तब मैं तोका सही कह देत। आवै दे। हाँ। ससुर के नाती हियाँ आए यार, जौन आटे लफंगा ही। ए, हाथ दे न लगाए, बता देता है। ए, ए, का बा बे? कथा का मारता है तो, का है? का करे आए हियाँ? चारे यार, एक पेट झरत रहन, निपटे यार रहन। अब तू पकड़ के मारता है यार, बतावा इस तरह का तो होता है यार। तोरे खेतन में लैट्रिन करे रहन और कुछ करे ना रहन। तू पगलाई गया है कि हम पगला नहीं? और का करत रहे यार? और का करत रहे? साले नहीं के तू आ रहा मिले और लड़की नहीं भगा दी हम। ए, गलत इल्जाम ना लगाओ, बता देता ही। वो तू बताओ, एक बार झरिया, एक ऊपर कौन लड़की मरे? बात करता है। अब ढेर के अंग्रियाया जिनिन। तू यार पहले मार के इनके गोड़ हाथ तोड़ा बताई। साले नहीं के जब तोहका पता रहन है, हम पकड़ गए ही, गलती ना मान पाया, आप है तू, गलती ना मान पाया है, तब तो लड़की मिले अब। प्यार के भूत सवार रहे तो। का होई गया बे तो, का होई गया? का होई गया? ना होई गया, कनबुझिया, वहीं भाग ला के तुम्हें बता रहे, बन, गन ढैला। साले तो कल ये हम बुलाए, इनका मारे में तो। अरे, कौन बड़का रंगदार बन गया, हाथ लगाओ। ना, लगाओ हाथ। ना, हाँ, हाथ लगाओ। अरे नहीं यार। लगाओ हाथ। काहे गुस्सात है यार? हम मरते ना यार, जिसे हमको मारे। अरे तो भाई मार देब ना, मूड़ सूड़ फूट जाता है। को ना यार भैया, जानता है, ई साला थोड़ा मंदबुद्धि है यार, साला सनकी है। हाँ, इनके दिमाग को भाई हम खोली भी दी हो, जान ले, अलग निकला टांग ना खोली। नहीं, नहीं, जा, चल बे जल्दी, चल। चला तो कल यार, ये मारे को बुलाया था, मैं भी मारता हूँ। गलती हो गई भैया, चलता यार, आज के बाद इस तरह गलती कबे ना हो। बोले गोड़ छू। हाँ, छू ले, हाँ, भैया। हाँ, चल, चल निकल। चलते भैया। चल। का बे, ओस तो बहुत शेर बना तू गाँव में, हुआँ बकरी होई गयो। कहे ओका मारे, थमका का कर मारत रहो? अरे साले नहीं के एकदम पागल है का तू? कौन पागल है मैं? अरे तो हर जगह देखे जाऊँगा मार करत है, हुआँ जाके डराई गया बकरी। अरे नहीं यार, मारक मार देइत यार, कमजोर दिल का मनई रहन, बेचारा मर न जाते, एक टाइम मारे ना। हाँ, तो का करे गोड़वा का धरते रहा? अरे साले नहीं के बंदूक ले रहा। चलो ठीक है, भले ना मतलब मारे वारे ना, तो थारा गोली मारते दिक्कत हुई यार। और का, ये हर जगह दादागिरी ना देखावे के चाहिए। वो रहा हलजम का करता है यार बंदूक लेके? अब हमका का पता? बाबू हो। हाँ बेटवा। हे बाबू, अब की ना हमका एम की गाड़ी खरीद दे हैं, बहुत मस्त लागत है। अरे, हम कहते ठीक है, कमा धमा हम खरीद देबे गाड़ी तोका। हाँ, तो तू जौन कमात है। अबे, का करता हमरे गाड़ी में? अरे यार, अरे यार, भैया, काहे मारा था बेटौना का हमरे? अरे यार, गाड़ी में खरोंचत है। का खरोंचत है? का खरोंचत है? हम देखत नहीं का हुआँ से आवत है तो। हैं? रुका तो कहा ना, अब अपने दोस्त को बुलाए ना भाई, हम हाथों खड़ा तो समकिवा दी, बहुत बड़ा रंगबाज बन गया तू। हाँ, तू बुलावा, देखा थी तोहार दोस्त कितना रंगबाज है, तू कितना रंगबाज है। हमका मारे है ना, तीन चट्ठा मारे तो हम 30 चट्ठा मरवाओ। बुलावा, बुलावा, बुलावा। देखी थे तोहार सबके हम। हेलो। हेलो। अरे यार भैया, हम रहे तिराहा पे, एक जन हमका मारे न, जल्दी चला उठे, यहीं खड़ा है हमें। कौने का सामत आ गया? रुक के हम आवत है। ई आओ, जौन मशीनिया पे हमरे तिराहा बा ना, हाँ, हाँ। बस यही खड़ंजुआ पे। ठीक है, तो 5 मिनट रुक, हम आधा घंटा में आवत है। अरे यार भैया, आधा घंटा नहीं लगाओ, तुरंत आओ। कहा चाहे जितना बड़ा रंगबाज हो, बुलाए ले, हम देख ले। उन्हें कहते तुरंत आवे। उनका जान न दे, हम आवत है। हाँ, तुरंत आवा जल्दी। आवत ना। कैसे? आवत, आवत है ना, सही कह देता है, मूड़े क बार एक एक बिनवा दी। तू पहले आपन देखा मूड़े क बार। हाँ। समझा? मारा कैसे यार, तो गाड़ी छू लीन तो? ऐसे मारा। अरे यार, अब क्या बात है यार? अपना बोले बता देता ही। शांत रहा तू बुढ़ऊ, होश में रहा। का भा? कौन है बे, कौने का सामत आ गया है? या नहीं, या नहीं। अरे यार, ये तो बुढ़ान है। बहुत मार के एकरे सामने आपे क्रेडिट बनाए दी। का भा? कुछ भवा ना है। को तहे मुआ बताई। साले नहीं के रंगदारी देखाउते। अरे हे! अरे, तै चुप रह, बोले जिन, बताए देते नहीं, हाथ गोड़ तो है तोड़ दे। बुढ़ाई जाए रंगदारी। अरे सुन बे यार। रंगदारी देखावत। अरे हे, सुन बे। रंगदारी। अरे सुन बे यार, ये हमार बाप है। अरे हमार बाप है यार। ओके मारे जाते तुम चला का? अबे साले एकदम पागल हो गल है का? आउते मान ना बताए पाए कि हमार बाप है। अरे तो कहे तो उनका वो हरी दिखा रहे तो यार नहीं धोए लगे हमरे बाबू है का? पहले बता लो, पागल हो गल है काई? पागल ना है, तू बता ना पे तोरे मुँह ना है ना, कह देता हमका ना मारे क्या, उनका मारे क्या है? हाँ, तो उनका हाथ दिखाए हो तू। वो नहीं दिखाए हम। चाचा नमस्ते। यार साले तोहार जिंदगी कबो न सफल होए। अरे यार काका, इस तरह ना बोला यार, गलती हो गई। गलती का होगी? जेका मारे के रहनु भाग गवा। अब हमका का बता रहा साले, नहीं के उल्टा सीधा काम करावत है फालतू। बतावा बाप समान तू हम कक्कू के मरवा दे है। अरे दो चार चश्मा और लगा ले होते तो बराबर चिन्हाई तोका हम। अरे दरअसल कबो आपसे मुलाकात ना भरे। सुन जाती। हाँ यार, हम केतना नीक काम करे जाई थे यार, हर कमो ही खराब हो जात। बड़ा नीक करती है, देखा तो जैसे नीक काम करती है अरे तू। चला बाबू, चला, तोका तनी हरदी तेल लगा दी जहाँ लाग होए। हाँ, बिल्कुल लगाई दे। जा, जा, हो गई गलती। ना जानी कौन अस्पताल में चला गा, हाँ, दवाई लावा। अरे राम, ना जानी कब लौट के आए सरवा। हाँ, हाँ। और कक्कू का हाल है? अरे राम, अरे भाई के होली देहा फिर हमका। सारे जिया देवे के मार डूबे ते। अरे का भा काका? अरे सारे चुप रहा, ही ठैया चोट लाग रहे बहुत तेज हमरे। चला ठीक है काका, का करी अब, हथवा गंभीर है, पड़ गया। गंभीर है ससुर नाती, ऊ दिन ठोके, आज वो ठोक दे, ये ठोके जानी पूरी जाए चार रोज में। अरे माई। ना, ना, ओलरा ना काकू, ओलरा ना, ओलरा, हम जानते पिराए। अरे नहीं बतावा, कितना खाली बोलाए हम तो। कुछ ना, हम 1 किलो अंगूर ला रहे हैं। हाँ। हम कहे काकू के दे दी, जो ना खाए पी के थोड़ा मजबूताई जाए। मुला बेटवा मारे जिन हमका। अरे काकू, गलती होई है, जान के ना मारे है। अब तोहार बेटौना गलत इशारा दिखा दीस ना, हमका थोड़ी का बताइस कि जो ना टे है। अरे, उ तो सार मोटे दिमाग का है ये बा, का बताई। अरे, हम जानते हैं काकू, कौनो हड्डी वड्डी तो ना टूट? एक हड्डी तो, एक ठी मिचकी है, एक ठी टूट गया है। चला जाएगा, का बताई, हो ये गलती। बीच वाली रिरिया अलग हो गया है। अरे राम रे। चलो ठीक है, चलते ही आए। ना कुछ बैठा है का बेटवा? अरे ना, कुछ बैठे ना, ना हवा चलती है, वह पन्नी खरखराती है। अच्छा ठीक है। चल, तो पगलू कहाँ भेज दे यार? गा होए सारी, हम कतो निकरा होए। चलो ठीक है, चलते ही आए। जा, तै देखा कतो मिले तो ओका भेज दे। ठीक है, ठीक है। तोरे बाबू पिराता है। ठीक है। हाँ।